के घूमी थी यार। ये का? अरे भैया। ये का भैया? इनका कहन कतर के वहाँ छाया में दइ द्या, जौन कुछ बची कुची रही, दवाई सवाई डारे, हम मारे हैं, झुरवाए दिया ताहे दइ के यहाँ। यार, कितना बताओ, इनके समझ में अउबे नाहीं करत। आधी ज्यादा झुरवाए दिन का हुए हमन। न ट्रैक्टर वाले दिमाग खराब किए हैं। ता पानी पी, लोटा ओटा, गुड़ उड़ यहीं सब धइ के चला गया। इतना महंगा गुड़ लइके आए, 500 रुपया किलो। देसी घी में बनवाए रहन भैया, यहाँ गुड़ ना है, राजस्थान का है। पानी पिए के ताईं कबो समय पानी नहीं मिले, कबो लोटा नहीं मिले, बियरन के मारी ने का पूरा एकदम। का हो, हमारा पैसवा न देबा का? पैसवा ले ले यार, अभी बियरन ओरन लागत है, देखत है। बियाहो कइले है? अरे बियाहवा कइ तो लेहन, लेकिन मेहररुआ होती ना है ना, लेकिन ओकर ना लाग बाय, कोनो बात नहीं, पहले धान लागत बाय, मेहररुआ के ना छेड़ा है टाइम। हम तोहरे बियरन का ठेका ना ले, ठीक है? हमार पैसा दिया, ओकर काम रुका बा, हमार ट्रैक्टर खड़ा बा, देखा था, मनई लगावे वाले कह रहे हैं, चार टिनहू भाग गए धई के कतर के। तू पैसा देबा कि ना, ऐसा बताओ। पैसा, पैसा पड़ी बा, यहाँ देखा था, हाथे में आई बा। पैसा देबा कि ना? अरे पैसवा ले ले हाँ यार, पैसवा ले ले हाँ। कहिया ले ले? अब 6 महीना हो गया। 6 महीना और भा, 6 महीना और ना, 2 महीना और इंतजार करा। बस यार धनवा लागे दिया। अच्छा, अच्छा। अब काट के बेच दी धनवा। अच्छा, अच्छा। ओकरे बाद तार पैसवा 100-200 तू एक्स्ट्रा दे देब का। अच्छा, अगर मतलब हाँ, ब्याजिया दे दिया बा। ब्याजिया ले ले, सुतवा ले ले, सब ले ले, लेकिन अभी डिस्टर्ब न करा, धान लगवा दिया, मनई मिले तोहरे वारी तो। हमारे वारी, तोहरे वारी कै सौ रुपया बीघा चलता है? हमारे वारी 1600 बा है। हमारे वारी 1800 दी था, लेकिन यहाँ घाम में बियरन कतर के धई के जाता है। अच्छा, अच्छा। वह पानी रहा खेते में भरा। अच्छा। कहीं हमन धंसते ना है ना। अच्छा। आपका खुरपा लाए धान लगावे जे का? या का मिला हम और मरवा दिया। चार मिला मरवाएन, चार। अच्छा। दाँव पानी भरेन, सुबेरे से पानी भरी तान, दोपहर होइगा, पानी इतना इतना भरा बा। अच्छा, अच्छा। बियरन डाल दिया, देखात ना, कहता है पनिये ना नहीं हमन। हमें पैसा चाहिए आज, अब हम कुछ जानित नाहीं। तू कुछ ना जाना था, हम यह जाना थे कि धान जब तक लागे ना, जब तक हम कुछ कह ना सके। का हो, लेकता पैसा रहा, देखता ना है ना। तुझे कह रहे ना, जब होइए तब भी बताओ बे, बीच में टोक्या ना को दाएं। अच्छा, पैसा दे है अपन, ओकरे बाद हम तेल लगावे आई तोहरे लगे। पेपरमिंट बेकार के 10,000 रुपया निकलता है, तुम्हें कुछ पता है? तू तो दई के बस कहा था, या इधर बियरन आधी झुराए के लगाए रहन। आज के जुग में भैया केहू पैसा दिए लायक ना है ना। देखा, पैसा ना दिया बा। अच्छा। तो उंगली टेढ़ी हुआ था, सीधी हुआ था। हाँ, वो तो हुआ था, हमें पता भाई। उंगली टेढ़ी होके घी निकाला जात है और सीधी निकल जात है। तो कैसे निकरबे? सीधी लाए, टेढ़ी लाए? देखा, हम टेढ़ी होके निकारब भैया। तो हम सीधी लाए दे दिया भाई फिर। हम सीधा के जिम्मेदार रहा है, और हमारा पैसा चाही। पैसा ले ले। हम तोहरे खेत के ठेकेदार ना है। तो हम तोरे पैसा के ठेकेदार नहीं, पैसा के ठेकेदार ना है, लेकिन जोन लिए ओकर देख का थे। हमें आज पैसा चाही। आज ना मिले। काहे ना मिले? हमार जब तक धान न लाग गया, अभी मजदूरी देख भाई, 2000 रुपया और दे देते आप। अच्छा, अभी 20,000 ले, हाँ? अब 2000 और 200 रुपया और दे देते हैं। पैसे हजार तो एक 22 लाख हो जाए। पैसवा ना देबा। अच्छा। तो हम तुम्हें देख लियब। देख लिया, ये ना देखे वही देख लिया कि वहाँ दूसर आदमी हो जाब हम। वका तो हम कहाँ सकलिया पहचानते हैं। पहचान लिया एकदम और निधरक से। हमें पैसा चाहिए आज। पैसा तो का दे दिया, लेकिन जब हमरे रहे तब दे दिया, बीच में दोबारा आया ना। काहे? काहे ना आउबे? तू रोज ऐसे आवा करबो, हम पैसवा न देबे। पैसवा न देबा? हाँ। तो जौन ना तौन होइ जाए। तो जौन चाहे जौन कइ ल्या। का कहा? जौन चाहे जौन कइ ल्या। पैसवा न देबा? जब होए तब देबे। पैसवा न देबा तो तुम्हारे जौन ना तौन कइ दे। तो हमहू जौन ना तौन उठवाए दे तो कहीं रही हम से घर से निकलता है। अच्छा ठीक है। हाँ। तो हम देख लियब। देख ल्या। और जौन ना तौन करा कइ दिया, 20,000 जाए, जाए हमार। 20,000 ना, 22,000 जाए। ठीक है। 2000 रुपया जौन और तुम्हें दिए एक बार भाई। अच्छा, 2000 हम ब्याजिया दी। और का? ब्याजिया ना, अब तुम्हें और दे दिया अब। वो ना चाहिए, सिर्फ 2000 रुपया ब्याज चाहिए, ओकर बाद में देखब। ठीक है। हाँ, ठीक ना, लेके आवा। पैसवा देबा कि ना? तू 2000 लेके आवा, ताकि ना और एक्स्ट्रा। ना देबा तो तू ना देबा तो जान जा, 2000 के ताई 20,000 आओ जाए, 2000 आओ जाए, हमें पैसा चाहिए, पैसा चाहिए हमें। पैसा तो का देबे, मना नहीं करते, लेकिन ठीक है, हम जाते हैं, देख ले तू है। हाँ, जा देख ले। जौन होए। जौन होए, जौन करे खोए कइ ले, जा पैसा ऐसे ना देबा अब तू, अब ऐसे पैसा ना देबा। ऐसे ना देबे, जा। अब तोका देबे वैसन। ठीक है, ना देबा तो हमहू अब तोहे देख लियब। आज तू जा देख ले, जा होई क्या हुआ, हमका 2000 लेके आया। पैसा मांगे वाले न हो तो दूर 20-20 हजार रुपया का दे दिया, मारे नचक मराय दे एकदम से। इनका का हो, इनका कुछ दिया वो हम ना, दोपहर में मारे तो ट्रैक्टर ले दिमाग खराब किए हैं। का हो बिल्लू? अरे, नमस्कार, नमस्कार भैया, और बढ़िया है? ठीक है भाई, और ठीक है। का हो, बर, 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 बर कर अरे, बर, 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 का हो यार, ये नुकसान हो गया, बियरन झुरा गए, मैं जने पैसा मांगे, बहुत गुंडई दिखावत रहे यार, इनका कुछ बोले ना यार। अरे यार, कहूँ बताओ तेरे कितना बड़ा तीस मार खा बन गया है यार। सुल्तानपुर का आता है, सुल्तानपुर के गुंडा होई का आता है। सुल्तानपुर के हो, चाहे बाराबंकी हो, उनका ससुर के चाहे जहाँ मिले। अरे उनका बताएं चौड़िया तरह, इनका जा ससुर भाई जाने दो तीन हाथ पर दे। लौंडा लेके आओ। अरे बस हम ले जा यार। कहें जा आया, चला आया। हम तोहार साथ दिया, चाहे केहू दे, चाहे न दे यार। बस यार, धान लाग गया, एकदम करे बाद देख ली। ठीक है, धान वान लगाओ भैया। कहीं देख लेब हम, कहीं मिला, मिला बस संजय की। हम कह रहे यार, पता ना का यार, बिल्लू बर, बर, बर लगाए यार। अरे यार, दिमाग खराब कर देखो, धान देखा था, कह रहे हैं मड़हा में धरे। चला, ठीक है, चला गए पेड़ के नीचे, पेड़ ठीक है, बिल्लुआ, धान वान बढ़िया लगा लिया भैया। हाँ, ठीक है। जौन धमकी दे है, बता यार, फोन करे हमरे मोबाइल। अरे ठीक है, आओ दे, हम उनका इंतजार करते हैं, हम उनका कहें यार, धान। चल दी। नमस्ते भैया। नमस्ते भैया, नमस्ते। नियन दूब जाम गया है, लाऊ खा ली। अब एक दिन ससुर हमारा पैसा ना दे हैं, उनका कहूँ मिले दिया उनका। आज चाहे जौन होइ जाए, अब बिना पैसा ले हम उनसे मानब ना। ससुरु 20,000 रुपया देहे है, अब पैसा आज तक देहे ना है ना। जितना गुस्सा दिखाए हैं, उतनी गुस्सा हमहू दिखाए हैं। उनका गुस्सा आज चाहे जौन होइ जाए, आज चाहे कतल होइ जाए, ओके गारंटी ना है। आज बिना मारे हम उनका छुअला बना, जहूँ कहूँ मिल जइहैं, साइकिल वाइकिल ले रही हैं, सब छुअल लियब हम उनके। ना जब रूठ जाती है तो और भी हसीन हो जाती है। कहूँ गावत जात बा का हो? अच्छा, हमें लागे बिल्लुआ है का? आवे दिया ससुर का, बिना पैसा ले हम जाब ना। कहूँ मिल ना जाए, पैसो के देख रहा हमारा घर दादा, हम खेतवो बा ओके। बरसात के मौसम है, धान वान लगा हुआ, कहूँ देखे आओ खेत में मिल जाए, अरे, ना ले, नरक मचावे, जियरा पैसा तू आज हमार लेके जाबा। का हो? तू कहाँ हियाँ मिल गया? हमारे खेतवा बा यहीं। तो चरी वरी काटत रहे कि हमरे इंतजार में खड़ा रहे? तोहरे इंतजार में हम खड़ा रहे ना, आज जब तक पैसा ना दे दिया बा, तू तब तक काटा, तुम्हें जाए ना दिया। पैसवा लेके आवत ही काटा। हम बिल्कुल तुम्हें जाए ना दिया। तू पैसा हमार देबा कि ना? पैसवा तोका ना देबे तो बताया ना। तोहरे घरे आए रहन, पैसा काहे ना दे हमार? आए रहे, ओइ दिन मौके पर रहा ना, अब जात है वहाँ लावे, तो रहिए ना उनका रोक के बैठा। मानो तू हमें ऐसे गोली दियत है। गोली दियत है, पैसा दियत है। जैसा लागत है हम तुम्हें कर्जा दे है, कौनो भीख ना मांगत है तू से। तो हम कर्जा ले, कौनो भीख ना दियत है, दे दिया भाई। हमें पैसा दिया, चाहे जौन हो जाए। चाहे जौन हो जाए, चाहे जौन ना हो जाए, पैसा लेबा कि चाहे जौन हो जाए। पैसा ना दिया बा तो बहुत कुछ होइ जाए। पैसा तोका शाम तक तोरे घरे पहुँच जाए। अब आवत है साइकिल लिया। हमका जिम्मेदार ना है, तोहार साइकिल ना दिया जब तक पैसा ना दिया बा। साइकिल ना देवा तो पैसा ना मिले फिर। पैसा काहे ना मिले? कि तो साइकिलिया देबा, पैसा लेके आई तब तो मिले। वका जिम्मेदार हम ना है। तो हमहू जिम्मेदार ना है, फिर साइकिल ले जाओ, पैसा ना मिले। हमें पैसा चाही। तुका पैसा चाही, पैसा मिले, हम कहा तई, लेकिन अबही ना मिले, अबही धान कटाई दिया, धान बेच के पैसा दिया। पिछले साल तीन टाली गन्ना खराब के पता लग, टाली पलट गए मसौदा में। काहे वका हम जिम्मेदार है का? अब नुकसान होइ गया, हम कहाँ भरी, बाकी सोचे रहे सबका कर्जा निपटाई दिया। हम वका जिम्मेदार है का? तो हम जिम्मेदार है का? पैसा हमें चाही, तोहार साइकिल ला दिया। साइकिल ऐसे कहाँ साइकिल ले जावा तू? साइकिल हमें ले जा, साइकिल दे हमें। साइकिल ना ले जाए दिया। साइकिल छोड़ो, बता एक दाएं। साइकिल ना छूटे, साइकिल ले कैसे जा, पैसा लावे। हम कई जिम्मेदार ना है। पैसा ना मिले फिर। पैसा ना देबा? ना पैसा मिले ना साइकिल मिले। कहा तई साइकिलिया छोड़ दिया। कहा तई ना मिले। साइकिलिया छोड़बा कि ना? ना, साइकिलिया ना छोड़ब, साइकिलिया ले आवत पैसा ना मिले फिर। का लेबे हा? हमें साइकिल पैसा सब चाही। तुम्हें ना साइकिल मिले ना पैसा मिले। का कहे? हाँ। छोड़ा साइकिलिया, बताई। मिले साइकिल। साइकिलिया छोड़ा, बताई। ठीक है, साइकिल पैसा देबा कि ना? मिले तो पैसा देबा कि ना? नहीं, पैसा जा कुछ नहीं मिले तोका। नहीं, पैसा जा। हाँ, पैसवा देबा कि ना? ना, साइकिल लेके जा। पैसवा देबा कि ना? हमें पैसा चाही बस, हम ना देबा, जोन होए देख लियब हम। हम जात है। जा, तोका कुछ नहीं मिले। अब तो चला घरे पहुँचा, तोका खंभा टंगवाई थी, जौन 50 फुट वाला है। पहुँचा घरे, हम आवत है। पहुँचा। पहुँचा तो हम आवत हई। कैसे तुम्हार साइकिल ढकेला? देखा था का ब्रेक उरेक टूट डारे, हैंडल उंडल। एका चला पहले बनवावत हई हम, चला। सारे पैसा लइ ले रहा थे, सारे पैसा दियत ना ना। अब आज ना जौन ना तौन होई गवा बा, होई जे फिर। ससुर का कर्जा दे दे है, अब कर्जा दियत ना होता है। का बतावत है यार? अरे यार, एक जना कर्जा लइ ले हैं। के? बिल्लू। कौन उल्लू यार? उल्लू ना, बिल्लू। वही जवन आवा रहा वही दिन ना? हाँ, हाँ, हाँ। तो फिर यार काहे ना बताया यार? तब? 20,000 रुपया ले हैं। हाँ। आज उनका हम रोआ पूरा दिखा दे हैं। अच्छा? हाँ। बहुत अच्छा काम। अब पैसा ना नहीं है। हाँ। जौन ना तौन होइ जाए। मतलब झगड़ा करबा? झगड़ा ना है। हाँ। सीधा हम उनका हटाइन दिया अब। अच्छा, मतलब नौकरी से मतलब हटा दिया था? नौकरी ना है। हाँ। सीधा जमीन पर से हटा दिया उनका हम। अरे यार, जमीनिया फाट जाए, हटा दिया बताओ। फाट न जाए। और का? सीधा उनका हम शमशान घाट भेज दिया। नहीं, ऐसा ना करा, प्यार से कहा जाए के हाथे गोड़े गिरा, कह दिया भैया पैसवा दे दिया। अरे साला हम गुंडा होई गुंडा, तू यहीं रह जा। अच्छा। और पैसा दे के अब्बे आज जइहे मैं। हाँ। हाँ। हियाँ बैठा तू, हियाँ बैठा हमारे सामने। अरे भैया, देखात ना है ना भाई। काहे एकाकी को आ गया तू? भैया, एकाकी मरीज है भाई। मरीज है, तोहरो दवाई होए। कराओ। ठीक है। अब पैसा मैं दे के जाइए बिल्लू। अच्छा। अब पैसा ना दई है। ठीक। और जौन तुम्हें कहब, हाँ, वही करे तू। ठीक है। हम 2000 दे दियब हम। चला भैया हो, 2000 न लेबा, जब हाथ लगाउब तो एकदम आरम पार लगाउब। अच्छा। और कम से कम 20,000 हमका चाही। अच्छा, 20,000 चाही तो तू काम करबा हमार? अरे लड़के के बियाह करे के बाय, बहुत जरूरी बाय। अच्छा, तुम्हें जरूरी है पैसा का? और जौन कहब हम, हाँ, तौन करा तू। हाँ, करब। आ हम ना कह पउबे। अरे, हम थाम लेब, हम करबे। चला। अच्छा, हथवा में थाम लेबा उनका? अबर का, हाथ उखाड़ लेब उनका। हाथ उखाड़ लेबा कि कान उखाड़ लेबा? उनका कान बचा रहे, उनका हाथ उखाड़ लेब नीचे से ऊपर तक का। चला, ठीक है। 6 आइ गए, 6 बढ़ावा जाए। 6 बढ़ाएं भाई। चला ठीक है, आपका होइगा? हाँ, हमार 5 है। हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच। भैया? चलते हैं, रुका। चलो। हमार तो 3 आइ गए, लिया बढ़ा दें। 3 आइ गए फिर हमार। लिया हमार 6 आइ गए फिर से। भैया, हमारा 5 आए। 6, 6, 6 करता है। का भाव हो भैया? 6 खड़ा हो। अरे दादा, राम भैया, वो लेके चला गया। कमल यार, जोन मिला रहा भैया। ले भैया, यार, कैसे हड़बड़ हड़बड़ आदमी के गिर पड़ा था। बड़े मुश्किल से दबाए, साइकिलिया छोड़ लिया यार, कैसे साइकिलिया छोड़ लिया था यार? हाँ, अरे बड़े मुश्किल से लेके आए, साइकिलिया बची। अच्छा? बा, जाना बस, हाँ। हाँ, यार। तब इतना जोन मिला रहा हो? तो ना हो रहा, पैसा मांगत रहा का? अरे यार, ये इतना पगला के बाद साथ हुक्का मार दीस यार। अरे ढकेल दे, साइकिलिया छोड़त रहा। कहाँ बा भैया, कहाँ मिले हो? घरे हम ही आवा। जा यार, चला सारे मारी, इतना बड़ा गुंडा ही भैया यार, चला सारे। का हो? सोता ही जागा था। औकात में रहा, ठीक है। पैसवा देबो ना मोबाइलिया, पैसवा ना दियब। ना देबा? ना दियब। एक दाँव फिर पूछी तहन देबा कि नहीं? तोहार मोबाइल लाए है भाई, वहाँ पैसा बाकी है, तू दिए का? पैसा ना देबा? तोहार मोबाइल लाए है, पैसा ना ले है। मोबाइल कितनी महंगी पता है? ओके दुई गुना महंगी है, जितना पैसा दिए के बा तुमका हमें। हम बिल्कुल मोबाइल ना दियब। पक्का? जौन करे खोए कइ लिहा जाए के। ठीक है, तुसे एक दाँव फिर कहा, देबा मोबाइल कि ना देबा? तो हाँ, दिया के लिए अब हम। देख, ठीक है, दिखाई तन तो कहीं आवे, मोबाइल ना दइहे। कहाँ गया था? उठा का मोबाइल, पैसा नहीं दइहे। ले चला, ले चला, उठा, ले चला। मार, डंडा ला, मार। भैया, भैया। ले चला, ले चला। ले चला, ले चला। अरे, बताओ, हमारे भाई में मार देंगे यार ये। हैं? तो कह दिया, ऐसे के तैसे कर दिया। गुंडा का राजू नहीं कर। दे दिया नहीं। घूम दिया। अरे, बस करा। सब तो हमें मार के तूर दे रहो। अब देबो ना है भाई, फिर बताई दिया। पूरी नसिया तूर दे हैं। अब के हम चश्मो मारा, फिर अंधराइन जाबा। अरे भैया, ऐसा ना करा भैया। मारा मुड़ो उड़ो, तार चिथरा होइ जाए, अब जैसे आम। यस गलती ना करब भाई। तो देबो ना मोबाइलिया। भैया, माफ कइ दिया। भैया, माफ कइ दिया। भैया, माफ कइ दिया। देता है ना। भैया, छोड़ दिया भाई। दिया पहले मोबाइल दिया। अब यस गलती न करब भाई। अबे पहले चली सुई दवाई कराई बाबू, सुई दवाई कराई भैया। उतर तो लाल होइ जाए। अरे भैया। ए भैया, अब छोड़ा भाई, देखा कह दिया, पहले मोबाइल दिया। टेबल होइ गया भैया, रहा दिया भैया। नहीं, हम इनके अरे छोड़ दिया, नहीं, मर हम इनके आँखों को फोड़ डारे तो अरे मर गया, अरे यही तो भगवा तो ही नहीं यार। नहीं, मार दिए मोबाइल। यार, चला, चला, छोड़ा यार। तार गुंडागर्दी निकल गया। अरे भैया, अब तो डेढ़ गोड़े खोई गए। ले लिया का लाख रुपया, दे दिया का लाख रुपया और। काव करी भैया, 20,000 कर्जा खाए रहो। गुंडागर्दी ना करे, ठीक है? अरे, देबो ना अब। ना, इसे पीस दिया जाबा। ठीक है भैया। हाँ, ठीक है, चला छोड़ा। तू राजू मार देबा यार। अब का बताई भैया, ये मार दिहिन सारे कि हम आगऊ काबिल ना रहि गए। हमार मारे यहाँ गोड़ वोड़ सब है टूट गया है। अब ना हम खाना खाए सकी थी, ना हम उठ के कहूँ जा सकी थी। अच्छा, एकदम अंदाजे हो सका तो उठिन जाए यार। ओ, ई तो बताओ, बड़वा तूर दे यार सारे हो। अरे ओ, तो देखात तो जरूर बाटे। का भैया? ठीक है भैया। का भैया? अरे भैया, भाई मार दे हैं, हम कुल्लो करब, पिनाक हमार होइगा है। क्या मार दीस भैया? अरे भैया, चार जने रहे भाई, कर्जा खाए रहे, बियाहे के पैसा दे रहे 20,000। हाँ। अब 20,000 रुपया भाई दिहिन ना हमार, उनके मोबाइल उठाए लाएन हम। अच्छा। हाँ भैया, मदद करते भाई। काव करी, लई चली का तू का? हाँ, लई चला भैया, कम से कम खटियवा बोलार दिया, कम से कम वही हगी मूती भैया। चला जो ना तू का लई चली पहले। हाँ, आई कहूँ। हाँ, ठीक है भैया, तनी ढंग का पकड़ा, मोटी हड्डी खाई हम। एक बार भाई बैठा ले। हाँ भैया। अरे यार, कैसे मार के तू का चला गया? अरे भैया, मैं का बताई, का बताई? अरे भैया हो, अरे भैया हो, यस मार दे यहाँ दोनों गड़वा, हम पांगुल होइ गए भैया। अरे भैया हो, अरे भैया उठाओ भाई, नहीं जियरा हमार चला जाए। अरे भैया हो, अरे भैया हो, अरे भैया हो। बड़ा वजन है यार। हाँ भैया, 75 किलो होई, लेकिन मार के सब दुआना कइ दिन, अब जाना हम पहुँच गए 76। अकेला उठता है ना। सही है भैया, मोटी हड्डी खाई। पसीना आई। हाँ, मासिन मार दही हम भरी है। अच्छा ठीक है भैया, तू जाता है? हाँ, हमें लेटरिन जात रहे। अरे, हगासा है, हाँ, तेज जा। हाँ, बहुत तेज लगा। अच्छा ठीक है, जल्दी भाग के जा, तू कह के आओ भैया। थकी गए तो ना, हमारा हाफा होत बा जो ना, बहुत तेज जो ना लाग बा। वतनी देर हमें लागत है कुल्लो बंद होइ गई तोरी। आओ करी जो ना, उठावे पर ना जो ना। चला भैया, मदद करे हैं। हाँ, चला ठीक है, जो ना चला जाए बहुत जल्दी में बात। हाँ, कर्जा उर्जा जरूरत पड़े बताया। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ, कौनो दिक्कत ना लिया। हाँ, हाँ। तू हमार पुण्य के काम करे हा। हाँ। हाँ, जाना तू आधे हिस्सेदार होइगा अब। ठीक बा, ठीक बा। ठीक है भैया, तू हाँ, हाँ। जा है। हाँ, बहुत जल्दी में बाटन। ठीक है, ठीक। का बताई भैया, ऐसे सारे मारे हैं कि कभो यस मार खाए ना आए रहे हैं, लेकिन पाँच जने जुटा रहे ना। चला ठीक।